यार छोटू, आज जौन अटे किशन नेवता है, और यह जान ला कि हमसे कितना दिन से बखान करता है किशन कि मटर पनीर बनवाउब, रसगुल्ला बनवाउब, देहाती पूड़ी बनवाउब भैया। और बुनिया लछानेदार मार काजू बादाम किशमिश एकदम भरवाई देबे। आज मजा आई जाए खाए में, नेवता बतावत है। चला तो फिर खावा जाए। कपड़ा उपड़ा ढंग से पहिने, हाँ? हाँ, जहिया एकदम। हुआँ जनाए चाही ना कि डॉक्टर साथे केहू नौता खाए आए हैं। चला जाए ना, ना दिखावा जाए, आवा चला जाए। यही तो बताए रहन यार, घर में तो यार ताला लटकत है हो। ओहो। जय राम भैया। जय राम, जय राम। और सब ठीक है? ठीक है, ठीक है। अच्छा। जूता उता पहने यहाँ यार, नेउतवा तू आजे का देहे रहा है? हाँ, आजे के देहे रहे नेउतवा। अरे यार, 4 बजे तो है, तू कहे रहा 4 बजे आई जाए। हाँ। और 4 बज के 25 मिनट होता है यार। अरे पता रहे तो घड़ी लीन नहीं ना। हाँ। लेकिन नेउतवा आवा, चला तो खिया पिया दी, आवा। चला। चला। हाँ यार, बहुत शेर, धन्य शेर। हाँ। समय का ध्यान रखा था यार। समय का ध्यान रखी। चला। आवा। का होई गया, हियाँ रखवा रहे हैं? खनवा शुरू कीन जाए। खनवा का शुरू करबे? का हो? सिर्फ इहे बच्चा बा, कान के यहाँ गायब होई गया हमार। खनवा कहाँ बावे? कहाँ तो ही गायब होई गया? डोंगवा गायब होई गई और रखा रहा सब। हाँ यार, तू तो बखानत रहा कि जौन आटे ई बनवाए ही, ऊ बनवाए ही, ई बनवाए ही यार। बनवाए रहे यार, सब बना बा घरा, लेकिन हियाँ डोंगवे गायब है ता। ई बताओ, तू बेइज्जती करे बिना नेवता देहे रहा, अरे खावा यार। बिना यार। हैं? देखा, तू तोरे सामने देख ले, आए कि नहीं, आए कि एका हम नहीं? का देखी, हम देख ले, देखी। इहे सिर्फ बचा बा पानी पिए अरे बिना। सारे तोहरे पानी पिए भर, पानी नहीं न, कम से कम पानी देखा था भैया। पानी नहीं ने, एक नेवता देहे हाँ, तो यहाँ यार, कितनी एक आध बूंद है, तोरे खातिर बहुत है। एका कौनो हम स्वर्गवासी होत है कि एक बूंद डाल ले, जौन आटे। हम स्वर्गवासी होत है, एक बूंद डाल ली। कहत है एक बूंद है, अब आप सब सोच लिया, ये नेवता देहे रहन भाई, कहत है एक बूंद पानी है। तो हैं? और मनई मरे लागत है तो एक बूंद पानी डारत है, ये कहत है एक बूंद तो है, और आइटम हो खराब हो गया। अब आगे देख लिया है कि ना, चला। वो गायब है। इहो गायब है, ल्या। का हो? मेज तू लगवाए यहाँ पाँच पाँच, छह छह ठवर, और खाना कहूँ नहीं देखात है यार। कहाँ कोई गायब हो गया? अरे यार, तू कैसा मनई है यार, जिंदगी में कबो केहू के नेवता देहे रहे अरे नहीं यार, चला दिखा दी, हैं? घरा बनत है अबे खाना। घरा बनत है, तू 4 बजे काहे कहे रहा कि आया खाए? 4:25 हो गया ना, तू लेट हो गया, सब हटाए उठा। नेवता देते ही कह रहे हैं, 25 मिनट कार्यक्रम चले। अरे यार, हाँ? ऐसी हम ना बकतही कह पाऊंगा। बकतही ना है, हमका खाना खाओ नहीं, हम जुटियाऊ भाई तो का। चला घर। 3 दिन से खाना ना खाए, भूखे मरबे। अरे यार। 3 दिन से खाना ना खाए, कितना चला। हमका नेवता दे, बा, जौन आटे, 3 दिन से खाना ना खाए। चला ना हमरे घर पे। और तोहरे खियाँ यही देखत ही मेज लगी है, कहूँ खाना घर में है? ताला मारे यहाँ। अंदरवा चलबे तब ना खोलत ही तलवा ना। चला, तोरे घरो देखी हम। आवा। चबिये ना चला, ले। चबिये। अरे चबिये, चबिये चबिये नहीं, हेराई पहले घरा चला दिखावा। तू कहा चबिये था घरा हेराई भरा है। चबिये हेराई गए। खनो हेराई गए। साहब। तू कैसे रह गया? हम हेराई गया तही। तू कैसे रह गया? हेराई गया तही। हेराई जाबे करबे, हम ही ना केल के नेवते रहा, तो और केहू नेवते रहा? यार, तो थोड़ी सा होता है, हाँ? अरे, तो हम लेने सकते हैं। अरे यार, तो वही सबने नेवता दे दी, नहीं, क्या, हम तो तीने दिन से नहीं खाए रहे, हम तो 4 दिन से नहीं खाए। अब बतावा। भुक्खड़ है का बेटे? भुक्खड़ नहीं, तू जिंदगी में आज के बाद कसम खा लिया या तो नेवता केहू जिन देहा, समझा था? हाँ, न दे। बतावा यार, हमका ये कहा था कि एक बूंद पानी है वो हमार। हे यार, ये भी बुआ माँ। इनके न खाना है, हम कहे पानी न पी ली। पानी कहत है, एमा एक कया, तो कहत है एक बूंद है। जने यार, हमारा राम नाम सत्य होता है। अरे भैया, हम हाथ जोड़ते ही इस तरह नेवता से हम तो कान पकड़ते ही कि अब जौन अटे पहले उनसे ऑर्डर लिखवाई ले कि भैया कसम खाए कि स्टाम्प पेपर पर लिख दिया, खवौबिया की झूठी ना कि नेवता देता। हाँ? खाना खाबे? हाँ। चलो, खाना खा के आ जाओ। कहाँ बनता है? करहिया में। करहिया? अरे, पूरी छनत है ना। कहाँ? तोरे घरा। अरे, तो हमरे घरा छनत है कि नेवतवा तू दे रहे हैं? अब का करी, नहीं, कुछ लगे ना, तो का करी, तू लेट हो गया 25 मिनट। 25 मिनट लेट हो गया, खाना ना खाओ क्या? अब भूल गया खाना। रहा, रहा, हम तोहका ऐसी जगह बदला लेब ना, ऐसी जगह बदला लेब कि बताई देत ही हम तोहका। जा, तू जौने रास्ता कहीं आ रहा, जा। हम कहा तही भियान तोहार नाम अखबारे में लिखवाउब, हमके खाना हमका ना खवाया, जात ही हम। जा। जात ही, काहे नहीं के जा। मारे दिमाग खराब कर लिया हमारे।